का हो भइया बाबू, तोहरे लोग सोचत होबो कि बनवारी यह आज का करत हैं। काव बताई भइया, कल्हियाँ तो नाटक करेन कि जाइत है परदेस कमाए, मोटकी हमरे रुअवै लागी, कहत ही ना जाओ कमाए। अब बताओ, तनिक भर नाटक काव करेन, यतना हमसे उ प्यार करत ही, हम तो आज हमें पता चला। और कहूँ हम सही में चला गए होइत कमाए बहरे, तब ओकर कौन हाल भय होत भइया। यही के नाते हम विचार करेन हैं कि अब हम बहरे नाई जाब कमाए, घर ही रहबे। कहली हमसे, सबसे नीक बाटे सैया किसानी, सबसे नीक बाटे सैया किसानी, अरे खुश बाटे रउआ घरवे में बानी, मुँह मारो कमैला के, ए जी बहरा में गैला के। कि सबसे नीक बाटे सैया किसानी, खुश बाटे रउआ घरवे में बानी, मुँह मारो कमैला के, ए जी बहरा में गैला के। राम राम हो बनवारी भइया। का रे मोटकी के चमचवा, तै कुछ सारे आहे जासूसी करे का हमरे पीछे पीछे? इहै तोहार आदत देखो बनवारी भइया, नीक नाई लागला। यही से भौजियो तोहरे ऊपर खौरियाने रहैनी, और तू मर्दवा कब्बो सही बात बोलतेउ नाई। जब देखो तब उल्टे टेढ़े मेढ़ बोलत हो, उल्टा पलटा ना बोला करो, जान्यो। मने तुहसे सही मुँह से बात करी, तू सही मुँह से बात करे लायक बाट्यो? कंडा यस मुँह लिहे सैरे। को हो बनवारी भइया, कल्हियाँ सुनेन तू परदेस जात बाट्यो, तो परदेस में जाए करत्यो काव तू? हम समझ नाई पाइत बाटी। 100 ग्राम क तू बाट्यो, यहीं मांस हइये नाई बाय, और कवन काम करत्यो? जहाँ जात्यो तहाँ कहत कि ये काव काम करिहैं, भगाई दियत। नाई गयो बहुत बढ़िया भय, जान्यो। नाई यह भौजी तोहार सेवा कई के इतना जियाए ही ना, तू गए होत्यो जो ना, तो बर्तन मजत्यो, खाना बनौत्यो, ओकरे बाद में ड्यूटी पे जात्यो ना, तोहार हालत खराब होई जात, इहो जान लियो। तू चारों दिन रुकी नाई पौत्यो। ऊ काहे हम नाई 4 दिन रुक पाइत रे? हाँ? जब गौवा में हम 40-45 साल रुक गएन, तो बहरवा हम 1-2 महीना कमाई नाई पाइत? हम्मै इतना तू निकम्मा समझ लिहो हो ससुर नहीं काहे? नाही बनवारी भइया, हम निकम्मा तुहें नाई समझित है, लेकिन तू जंगर चुअर हो। काम करे से तू डेरालो, आपन काम करे से तुहें डेरी लागला, और दूसरे काम करे के होई तब फट से तू पहुँच जाबो, उनके काम कराई दियबो। देख सुखवा, जबान तो सम्हारि के बोले, नाई तो अब्बे अब्बे तब होई जाई बवाले, यह जान ले। मने काव हम तुहें कहि दिहन है, हैं? जंगर चुअरे तो कहेन है, वही लायक बाट्यो तो वही कहि जाबो तू। जैसे ये सरऊ पहाड़ उल्टत बाटें, हम जंगर चोट्टा बाटी। तू कवन लढ़िया ढकेल दिहो, कौन विश्व विजेता होई गा हो तू? हम्मै आहो समझावे, कंडा यस मुँह लिहे सैरे। वही मोटकी चमचई करो सरऊ जाए के, चाय पानी पाए जाबो बस, और कौनो लायक तू हयो नाई। देखो बनवारी भइया, अब बात बहुत बिगड़ जाई, उल्टा सीधा तो बोलेउ ना, जान लियो। भौजी के हम मुँह देख के कुछ कहित नाई है तुहें, तो तू मूड़े पे ना चढ़त जाओ, जान्यो? नाई तो हमसे बुरा केउ होई नाई। नाई तो काव कई लेबे हमारे, काव कई लेबे? कंडा यस मुँह लिए सारे बानर यस। अरे बाप रे बाप, ई का होई गए? अरे हे सुखे काका, हे सुखे काका, हे रुको, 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 रुको। का होई गए मर्दे, तोहरे लोग में हरदम काव लाग बाज रहत है, हम समझ नाई पाइत है। का होई गा है? पहले बात बताओ। कलुआ, तै बात नाई समझते, जब देखो तब यह हम्मै चमचा फलान ढेमाक कुल कहा करत हैं। मने बताओ, भौजी कौनो चीज पूछ लेत ही तब बताए दीत है। अबहीं कल्हियाँ गए रहिन ये पुरबहा के सरसों सिंचवावे, तब हम कुछ कहेन है, हाँ? कहेन है कुछ? अब भौजी से कहि दी, तब बानर यस मुँह यनहीं क बनाई दीहैं, लइका मुंगरी अब यनहीं क ऊपर गिरी। हमरे शराफत के फायदा उठावन ले, हरदम जब देखो तब कहिहैं चमचा हो। अरे मर्दे सामी, तोहरे दोनों जने आपस में लड़ी मरत हो, हैं? पुरबहा के चक्कर में। नाई कलुआ, ई सुखवा जौन है ना, बहुत ढेर बोले लाग है। मने हम कमाए जाई चाहे ना जाई, या हम कमाई या कुछू करी, ई केउ हमसे पूछे वाला? कहत है, "तू जाबो बहरे, कुछ कमाए धमाए नाई पइबो, चारे दिन में लौटि अइबो।" जैसे ये गड्डी गड्डी गाँज दिहे बाटे घरा, निकम्मा सारे। अरे बड़के बप्पा, हम अपने दुख कत्ती आए रहन तोहरे लोग के लगे कुछ पूछे जाँचे, तोहरे दोनों जने अपने में लड़े लागत हो। काव पूछे आए रहे कलुआ? ए बड़के बप्पा और सुखे काका, हम लुट गएन, बर्बाद होइ गएन, जान लियो। धोखा दइ के भाग गए हमार मलवा, हम का करी, बहुत परेशान होइ गए बाटी। किए रे, फुलगेनवा? नाही हो, फुलगेनवा नाही, दूसर एक ठो माल पटाए रहन, उ धोखा दइ के भाग गई हम्मे। ससुर नहीं के, हम तो कही फुलगेनवा धोखा दइ के भाग गई है। ए, केतना माल पटाए है रे कलुआ, आय? अरे हमरे माले कमी नाई बाय, लेकिन हम जेका जानत रहन, ज्यादा प्यार करत रहन, उहे हम्मे धोखा दइ के भाग गई। हम का करी, बहुत परेशान होइ गई, यहर वहर भटकित है। तोहरे दोनों जन से हम कहन, तोहरे दोनों जने तनी बड़ा हो, यह कुल चीज में जानकार हो, चली तोहरे लोग से पूछी, तो तोहरे लोग आपस में लड़े मरे लागत हो। हमार सॉल्व नाई करत हो मामला, और तोहरे दोनों जने अपने लड़े मरे लागत हो। यह ससुर जौन सुखवा बाई है, यह सार आए के उभारा ला बात लड़ाई झगड़ा के। अब मोटकी से कौन जरूरी है न जाए कहे के कि हम पुरबहा के सरसों सिंचायन है। अब ये आग लगावे वाला काम नाई करत हैं। देखो सुखे काका, बड़के बप्पा के भाई यहर वहर के बात ना करा करो, काहे से कि बड़के बप्पा पीट जात हैं जब ना, तो हमसे देख जात नाई। अब बड़की अम्मा झूठ फूर बोल के हमें बचावे के पड़त है इन्हें, जानत हो, मार जात है तब हमें नीक नाई लागत है। इनके ऊपर अब लठिया पड़त है ना, दर्दिया हमरे होत है। शाबाश कल्लू, शाबाश, तू ही तो एक ठो हमार सच्चा साथी हो मर्दे। भैया नाई जानत हो, वकत परे तो बाखा नाई गदहो कहो काका, तो बड़के बप्पा काका अब गदहा के कहे ही परी। काहे से कि घरे अब्बे जाबे तो पीट जाबे, काहे से कि ओकरे रिचार्ज के चक्कर में हम चाउर कुल बेच डारेन है, और हम्मे धोखा दे के चली गई है। तो एकरे नाते इनके दोनों जन के तनिक भर मालिश करे ही परी, नाई तो घरा जाए के हमार मम्मी हमार कूट डारी, हम्मे छोड़ी नाई। यही के नाते भैया इनके दोनों जन के पटाइत बाटी कि मार से तो बच जाई, बाकी तो फुलगेनवा हइये बा हमार। तब कलुआ धोखा दे के भाग गई तो तय काव करे? का करी, ओकरे गम में गाना गाइत बाटी। कवन गाना गावत हे रे भैया तैं? कि जेकर रिचार्ज खातिर बेचन हम चवलवा हो, जेकर रिचार्ज खातिर बेचन हम चवलवा हो, जेकर रिचार्ज खातिर बेचन हम चवलवा हो, धोखा देके भागी गइल उहे हमर मलवा हो, धोखा देके भागी गइल उहे हमर मलवा हो, जेकर रिचार्ज खातिर बेचन हम चवलवा हो, जेकर रिचार्ज खातिर बेचन हम चवलवा हो, धोखा देके भागी गइल उहे हमर मलवा हो, धोखा देके भागी गइल उहे हमर मलवा हो। तब और आगे कल्लू का भय? जेकरा के देखे मिलत रहा सकून हो, जेकरा के देखी मिलत रहा सकून हो, उहे जोंक बन के चूस लिहिस हमर खून हो। जेकरा के देखी मिलत रहा सकून हो, उहे जोंक बन के चूस लिहिस हमर खून हो। सोची सोची टेंशन से धंसी गइल गलवा हो, सोची सोची टेंशन से धंसी गइल गलवा हो, धोखा देके भागी गइल बप्पा हमर मलवा हो, धोखा देके भागी गइल बप्पा हमर मलवा हो। लोन पे वोका आईफोन हम दिलायन हो, लोन पे आईफोन वहका हम दिलायन हो, जौन का किस्त आज तक न दई पायन हो। लोन पे आईफोन वहका हम दिलायन हो, जौन का किस्त आज तक न चुका पायन हम। रोड पे लाई दिहिस बना के कंगलवा हो, रोड पे लाई दिहिस बना के कंगलवा हो, धोखा देके भागी गइल बप्पा हमर मलवा हो, धोखा देके भागी गइल बप्पा हमर मलवा हो। बहुत गलत करिस कलुआ तोरे संगरी, लेकिन ऐसा ओका करे के नाई रहा। धोखा देके भागी गइल बप्पा हमर मलवा हो, धोखा देके भागी गइल बप्पा हमर मलवा हो। का करी सुखे काका, हमार मलवा हमें धोखा देके चली गए। अब हम काव करी, काव ना करी, हमरे कुछ समझ में नाई आवत बा। का भे बाबू कल्लू, का होई गए? बड़की अम्मा, हमें हमार मलवा धोखा देके चली गए। कौन भतार काटी तोका धोखा देके चली गए? बताओ का, हम लिया के लेके ओका आई थई। बड़की अम्मा, हमार पटना वाली हमें धोखा देके चली गए है। बड़की अम्मा, हम का बताई, हम बहुत परेशान होइ गए हैं। भौजी पा लागी। और भौजी बताओ हाल चाल। खुश रहो सुखे भैया, खुश रहो। और बताओ, आपन का हाल चाल बाय? भौजी, कुल बहुत बढ़िया बाय। बनवारी भैया क हाल चाल ठीक नाई बाय। बनवारी भैया हमरे ऊपर तनके घरी में बिगड़ जात हैं। अब बताओ हम का करी जौने से बनवारी भैया खुश रहें? पुरबहा के खबर उन्हें सुनइबो तो खुश रहिहैं। दहिजरू क पूत तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई लूट के लइके जाए। बहुत पुरबहा के चक्कर में रहत हो। रुको, हम तुहें बताइत हई। औरंगजेब खान जी ने कमेंट किया है संत कबीर नगर से, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो बड़की जिज्जी।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मनीष जी ने कमेंट किया है अंबेडकर नगर से, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। खबोर प्रतापगढ़ से कमेंट किए हैं ज्ञानवती शुक्ला और मुन्ना शुक्ला जी ने, लिखते हैं, "बनवारी भैया, मोटका जिज्जी को परेशान मत किया करो।" बहुत बहुत धन्यवाद आपको वीडियो बनाने के लिए, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अनिल पांडे जी ने कमेंट किया है अयोध्या से, लिखते हैं, "बहुत ही अच्छा वीडियो आपने बनाया है, मस्त कॉमेडी, दिल खुश हो गया देख के वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, "नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। गोंडा से अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, लिखती हैं, "ललका जिज्जी, दक्षिणहा जिज्जी, मोटका जिज्जी, बनवारी भैया, सुखे भैया, कल्लू भैया, आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है।" बहुत बहुत धन्यवाद आपको कमेंट करने के लिए बहन जी। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है, लिखती हैं, "आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने कमेंट किया है लुधियाना से, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए।